भइया, दुनिया के झूठ एक तरफ और उधारी पैसा मांग के न देवइ वालन के झूठ एक तरफ। भइया, उधारी पैसा मांगत के समय सामने वाला भइया ऐसा मुँह बनावत है, ऐसा लगत है भइया कि जैसे दुनिया के सबसे दुखी इंसान यही बा। बहुत सतावा बा भइया, एके पैसा के बहुत सख्त जरूरत बा, तो भइया ई होत है कि मदद कइ दे। पैसा लेत के समय भइया उ कहे कि हमें 2 दिन बिना पैसा दे दे भइया, 2 दिन बिना लौटाए देबे, जाना। फिर भइया पैसा लेहे के बाद ओकर असली रंग रूप भइया देखाए शुरू होइ जात है। पैसा लेहे के भइया एक हफ्ता बाद अगर उन्हें फोन करबा कि यार भइया पैसवा दे दे, 2 दिन बिना लेहे रहे, आज एक हफ्ता से ज्यादा होइ गया, तो उनके ओरी से जवाब आए भइया कि पैसवा देत है, तोहार पैसवा कतौ लेके भागा नहीं जात है, तो भइया तू शांत बैठ जाबा। फिर भइया 1-2 महीना बाद उन्हें फोन करबा कि अरे यार भइया पैसवा दे दे यार भाई, काहे के नाय देत है, 1-2 दिना बिना ले रहा भइया, अब देत नाय है। फिर भइया ओहर से जवाब आए कि अरे यार भइया पैसवा तोहार देत है यार भइया, भगा नाय जात है, थोड़ा परेशानी में है, रुका पैसवा देत है भइया। फिर 5-7 महीना बाद फोन करबा कि यार भइया पैसा अब दे दे, जाना बहुत जरूरी बा। तो भइया सामने वाले से जवाब आए कि अरे यार भइया पैसा रहा जाना, लेकिन हमरे दादी के यार गोड़ टूट गवा भइया, प्लास्टर उलास्टर लगवाए दिया भइया, पैसा बा ना, रुका पैसवा आवे दे केहरो से तो देत है। फिर भइया 8-9 महीना बाद फोन करबा कि भइया अब बतावा देबा कि न देबा यार, इतना दिन होइ गया। तो भइया उधर से जवाब आए कि अरे यार भइया पैसा तो रहा जाना, पैसा तोहार हम लौटाए देत, लेकिन यार भइया हमरे औरतिया के डिलीवरी रहा, तो भइया डिलीवरियो में बहुत पैसा लग गया, ऑपरेशन ऑपरेशन करावे में भइया, दवाई दर्पण में, या नाते भइया बहुत परेशान है, तनी कुछ दिन और रुक जा, तोहार पैसवा देत है। फिर भइया तू उन्हें 1 साल बाद फोन करबा, भइया अब पैसा दे दे, बहुत दिन होता जाना, अब बर्दाश्त नहीं होता, पैसा तू हमार दे दे। तो भइया उधर से जवाब आए कि अरे यार भइया पैसा तो रहा जाना, लेकिन यार भइया हमार बरंदवा मड़ही डाली रही, चुअत रहा, बाबू कहेन यार भइया ईंटा गिरवाई दे, भइया वही ईंटवा गिरवाई दिया, रुका तोहार पैसवा देत है यार भइया, कतौ भागे ना जाए जाना। तो भइया ऐसे ऐसे सांत्वना देत रही। फिर भइया तू उन्हें 1.5-2 साल बाद फोन करबा, भइया अब पैसा दे दे यार, जाना पैसा दे दे भाई साहब, अब बर्दाश्त से बाहर होता, तो ना तनी तू गरमावा और मावा उनसे। तो भइया उधर से जवाब आए कि अरे यार भइया ईंटवा गिरवाए रे, बाबू कहेन यार भइया बरंदवा बनवाए दे, चुअत है। तो भइया वह मिस्त्री उस्त्री के पैसवा दे दिया जाना, खत्म होइ गए, रुका पैसा भाई साहब केहरो जुगाड़ करत है, तोहार तुरंत पहुँचाए। फिर भइया अगर तू उन्हें 3 साल बाद फोन करत है तंग हार के कि भइया अब पैसा मिल जाए यार, बहुत दिन होइ गवा, एकदम हालत खराब बा, तो भइया तब उनके तरफ से जवाब आए कि अरे यार भइया बाबू कहेन बरंदवा बनवाए ले है, तो भइया तनी रच के भोज भाज कइ दे भइया, अंडारा भंडारा कइ दे, पूजा कीर्तन कइ दे। तो भइया उहे कइ दिया, पैसा नाय न जाने। भइया अगर तू कहबा कि अरे यार भाई साहब तोहार बहुत मतलबी है, ऐसे वैसे अगर झगड़ा करबा तो कहीं न दे पैसा, का करबे? तो भइया यह हिसाब से बात होत है, या तो भइया तू आपन पैसा भूल जा, या तो भइया जाए के जबरदस्ती ले ले। वीडियो कैसा लगा भइया? अगर पसंद आई हो तो भइया जे जे उधारी मांगे हो ओकरे लगे भइया डायरेक्ट तो मत भेजा, लेकिन शेयर कइके तो भइया पहुँचाया सकत है, तो जरूर शेयर करा। बहुत बहुत धन्यवाद, लव you मेरे भाई लोग।